बीडीसी भैया कउन्हीं अपने इंतजार करत हई। साला 1 घंटा होइगा बाटे, अबहीं तक आवत देखाई ना पड़ता, कहाँ बाटे जौन है यार। उन्हें एक दुआरे बैठ के हम चौकीदारी जैसे करत हई, का लागत है? का जनी कहाँ चला गा। आइ गया, आइ गया, आइ गया। 1 घंटा से इंतजार करत ही, कहाँ मरत रह्या हा? अरे यार राजू, कहत ही बैठा। का वा, मुड़वा में तोरे आग बरत है का जौन है? मुड़वा में? हाँ। अरे राजू, तोका इशारा करत रहिन, बैठ जा, बैठ जा, ए पे बैठा तो बात करी। बैठा, तू बैठा। बैठा तू, हम ले लेत ही कुर्सी। अब कैसे पधार्या? कुछ काम वाम है का? अरे एका तो जनता है, हाँ, बिना कामे के हम का करे उबे करत तोहरे दुआरे। सही हो जात हुआ? अरे देखत ना है ना। चला कंकउ, हम तो मुक्ति पाइ गए हैं तोरे कामे से। कहाँ पाइ गया भाई मुक्ति तू? तो? बैठा भाई पहले। बैगन। कौनो काम है का? अरे बीडीसी भैया, तोरे यस नेक बीडीसी केउ हइये ना है ना, हमका कौन तूसे काम है, हमका तूसे कौनो काम ना है ना। तू तो हमरे साथे इतना भलाई कर्या, इतना सब कुछ कर्या हमरे साथे, हमार समझ ले, हमार लोटा झाड़े के तू धय आया, शौचालय दिया हमका, इतना हमरे ऊपर एहसान कर्या, हम का करी, वही एहसानवा करे हम दब गएन। बस खाली अब एहसनवा के इतना उतार दे कि हमका बीडीसी अबकी बनाए द्या, जौने पूरा गाँव के चमकाए दी। का तू चमकाए पउबा? एक ठी सवाल रहा, बतउबा? अच्छा। दुई दुई कै होत? दुई दुई 22 या 4। यही लिए तू फेल होइ गया अब। अरे राजू, या तो दुई दुई कह दा 22, या तो दुई दुई 4। एक ठी और सवाल है। पूछा। ते गउनम का वाई फैला बाटे? यार, तोरे नोजत तो पूरा गउनम फैला रहन, हम उनके पिछवाड़ा ढोएन, ढोवे पड़ गया, डमरू लैट्रिन करे गए रहेन। ए, राजू करे। राजू नहीं के देखत रहा, हथवा टूटे रहा हमार, तब करवाए रहेन तूसे। हाँ, तो बतावा, तोहरो का हो सुने यहाँ, तू बतावा। ए, आला चाचा किहाँ हम सुनत है बर्तन वर्तन धोए लेत हा पूरा एकदम, उनके घरे में पोछा झाड़ू तू करत हा। यार, उन्हों एक बतिया पूरे गाँव में फैला दे हैं राजू। तोरे सब जने ये मिलके यार कामो करत है, पूरे गाँव प्रचारो करत है हमार। इतना प्रचार तो हमार बीडीसी लड़त है, एके न करे होबा, जितना जौन काम करत है सबके घरे ओके प्रचार कर देता हा। जाना बीडीसी भैया, हाँ। चाहे प्रचार आगे से करा, चाहे प्रचार पीछे से करा, प्रचार तो तोहार होता है खूब। का हो बीडीसी? या आला चाचा आइ गए हमरे। बैठा भैया, बैठा। तोरे तो अबे चर्चा चलत रही। का भा? तोरे ये चर्चवा चलत रही, जौन तू कमवा करा के पूरे गाँव में फैलाए यहाँ। तू छछंदी मेहरुअन की नाय जौन है ना, यहर के वहर, वहर के यहर, यह काम बा तोहरे लगे करे का। हम नाय करते, पूरे गौना में इनके ऐसे सफासट प्रचार होता है, हम कुछ नाय करत ही। बताए ना महीना, इतना तो हमार दू जने मिलकर के बीडीसी के प्रचार करे होते हैं ना, तो पूरे गौना के 90% वोटवे हमार बन गया होता है। तू तो जीता बैठा। तोरे सबके जब सही करनी हमका चले देबा तब ना, जब सबके दुआरे झड़ुआ मारा और लैट्रिन साफ करा, बर्तने धोब, तो का जीतब घंटा? नाही, बीडीसी के सीटिया तो है कंफर्म, यहाँ जानता है बीडीसी भैया। अब हमका लागत है भाई, तोरे सबके वजह से हमका बीडीसी चुनाव छोड़ दे। नाही, नाही, छोड़्या ना। छोड़ा ना, छोड़ देबा ना तो रोज डेली संझा सुबेरे सबके किहाँ झाड़ू कैसे मरबा तू हो एक बार? ये सब यार एकदम बेकार आदमी है। भैया हम चलता ही जानता, अब तोरे सबके वजह से बहुत हमारा दिक्कत है। अरे रोका बीडीसी भैया का। बीडीसी भैया तुम्हें लड़े का है जी? यार बीडीसी तुका लड़े का, तुका काम करे का है पूरा एकदम झकाझक कइके। अरे ये कौन भैया ईडीसी बीडीसी लड़ के काम करी है? ये बीडीसी जीत जइहें, लाख 50,000 रुपया ले लेइहें, ओकरे बाद बगल हो जइहें, कब जियो मरे काम में नहीं है। गाँव वाले जौन काम करा लेता हूँ, ठीक है, कि हमरे गाँव में बीडीसी करान। पहले पैलगी करता ना, जौन आज दो सलामी ना करत BDC. No, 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 no. तू दू जने जब से चंड मुंड मिले हमका, तब से हमार इज्जतिया मटिया मिला दे या, और हटा, जब चुनाव जीत ले तब मिला तू। जाना भैया, हाँ? ओका साले पगलवा पकड़ा, ठीक है, जीते के बाद जौन है, ओके जौन है मिले, जौन है सब कुछ पैसो वैसो ना, हमहिन तू इनका खाए का है। सही कहा था यार, पकड़ ला ओका जल्दी, पकड़ लिया। रेवा जाता बीडीसी। ए भैया बीडीसी, ए भैया बीडीसी। ए भैया बीडीसी। ए हियाँ आवा यार बीडीसी, रिसिया ना तू जौन है, परेशान ना हो, हम चलते ता खुल्लम खुल्ला जौन है गाँव प्रचार करे अब। साथे प्रचार करब भैया। हाँ, हाँ बीडीसी। गुस्सा ना। प्रचार करब शुरू हाँ, मोर बीडीसी चला यार। चला फिर। लेकिन एका जान ला। हाँ, बीडीसी। प्रचार में हमरे चलत हा। हाँ, हाँ। फालतू बात ना होइ। ना होए बीडीसी। बिल्कुल ना होए। अब देख लिया, अब चलते ही प्रचार करे तोरे साथे। आओ, हाँ। चली। हाँ, तो एक काम करा। हाँ। मनई धरा रहा, काहे जनता आए। हाँ। का भैया, प्रचार करे चलता है दोनों जने, ठीक है? हाँ। ऐसा बात बोल्या कि जनता चाहे जौन बोल दे, लेकिन जनता दुखी ना होइ चाहिए। भैया, हम ऐसा तोरे साथे, केहू दुखी ना होए जनता का, जान लिया। अब जैसे बोलब ना, हर जनता तुझे खुश हो जाए। चला फिर, तू आगे, चला, आगे चला। चला। चला भैया। हाँ, हाँ। चाची प्रणाम। ये बीडीसी में खड़ा होता हूँ, ओटवा इनका दिहू। भैया, काम धंधा तो करिहे ना, हैं? कि कौनो काम धंधा करे, चला ओटवा दिए भाई। जानू चाची, हाँ। परेशान ना होवा। हाँ। ये हमार बीडीसी जोने दिन जीत जइहैं ना, हाँ। घरे घरे जाए जाए बर्तन वर्तन धोइहैं। ठीक है, फोनवा उठा ल्या, के के आए। हाँ। अरे भैया, उनके विधायक के फोनवा। हाँ यार भैया, दोनों जने कहे रहने यार, ई सबका बक्कत है यार, बर्तन धोइहैं, बेइज्जती करता है हमार। हाँ यार बीडीसी, तुहू यार जो ना कहे रहा भाई कि जो ना केहू का ऐसा चीज ना बोले कि जो ना दुखी हो। हम ऐसन चीजें बोल दे है कि साले कहीं सब खुशी रही है हरदम से। अरे यार, बीडीसी जीते के बाद बर्तन धोब घरा। तू यार मेहरारू कैसे बात कहीं देख चाहे कि बर्तन धोवे के नहीं ना, खुश होके तुका दो चार वोट और देवा दिए घरा का। चला भैया, चला, जौन बोला था सही। हमारा नेता कैसा हो? बर्तन धोने वाला हो।